ए बेटवा, इहाँ आवा। का मम्मी? बैठ। खाली देखइन में सी के सहचो करत है, जैसे पर्दा ही फाड़ देबा मम्मी काने का। का रे, एतना तोका खियावत ही, दिनौ रात चापत है, अउ खिचड़ी आई बा छोटकी खियस, चाची खियस तोरे, जब देखत तब कोने अतरे ढूंढा ढूढ़ी लई लई खात है। अब हाँ छोल ले बिगड़े तब कि हमरे नैहरे से आई तई काहे खात है, एतना एतना खात है, तबउ नाहीं शरीर में तोरे जनाता। अउ काल संझा क मूत दे रहे चड्ढी में। इहे सऊर सिखाए है हम, जहाँ जाबा रिश्तेदारी में नानी खिए लियाई चलबा, ऐसे ही करबा, मामी उमी तोहर भगाऊ देही अपने बेडे पे से। इतनी महंगी महंगी जानत है ननियवरे में तोहरे इतना महंगा महंगा बेडशीट, हर एक चीज लगावा रहत है, भगाई देही सब जने। पढ़ाई उढ़ाई करे के नाई? अच्छा, चल ठीक बा, पढ़ा कर बढ़िया से। का हो छोटका? का बा दीदी? अरे तू आइन गई हऊ, हमहू ऐसी भेजवइये रहे तोहे बोलावे बिदा। कहत हई वो परदेस से आई हैं न? हाँ, आई हैं। हाँ, मझिलकऊ जनी। त जा बोला लियावा, आलू सालू खनाए, ओनहू आपन हक हिस्सा लइ लें, बिहान के चलना आई न, जौने की तुसे खोद लिहू, हमई नाई बोलाऊ। हाँ, सही कहत हऊ। हम तो उतमान लेक्कई में हई, उतना लगाई गई हैं इन्हें, और हमेशा परदेस ही रहथिन, तब वही ना, कहीं हमें ऊ वाला चाहे, ओमन केतना गेहूं भवा बतावा, बोरा क बोरा लई जाब, ओमे केतना भा, देवर केतना पगलान रहत हैं, उनकर भतार। हाँ, सही कहत हऊ। हाँ, भौजाई के सेटबई नाई करते हैं, हेत्तत करहन, खियाई खियाई बड़ा कई देहे, आज सब जने भुलाए जात गन। हाँ, तो भुलाई न जाई, इतना बड़ा खिया कई देहु, सहन कई देहु ते। तो हऊ एक दिन भुलाई जाबू। आए रहू, केथक सहूर नाई रहा, कुल सिखाए है। अब अच्छा अच्छा बनाए उनाए लेथू, बिहान के का याद रखबू का? नाही दीदी। ए, चुप रह तू। भुलाबै। घंटा न भुलाबू, अबहीं भुलाए जाथू। कबहूँ कबहूँ अब हाँ परदेस लिया के चली जाए मझिलकी ने, त लगबू बुराई करई हमार। नाही दीदी, हम का करी परदेस जाब, इहीं रहबै की। उ त देखाए, इहीं रहबू कि न रहबू। जा हमरे बेटवा के खाना दई दे। चलो बच्ची, तोहे खाना दे। और उनका लियाई के आवा। ठीक बा। जो बेटवा दबाई खाए। हाँ, हींच के खाए बेटवा। देखा इनमें पाता चीतर बेक तसला त खात हमार बेटवा। बोलाई के लियाई के आवा। ओ मामी आई हैं, इन्हें चलई आलू सालू लई लें, बिहान के कहीं अकेले चापी ना आऊ, ओइसे मटर ऐसा सालू भई बा, बड़वार बड़वार होतई त कहऊ के, उही में से खन खन रोज छोटका बनावत हईन, अउ देखे तू जरूर जाए। यही त गाँव में आई थे, कुल हमार धोती लुगा बर्बाद हो जात है, धूरी गर्दा में मटमैल हो जात, पता न कहाँ से। हे दीदी हो। का? ए कई दीदी बोलाइन, बड़की दीदी। का करे? आलू खनाता है दसो बिसहवा में। पानी नाई दिन तब से का लुगिया खनाई लाग? झुराई जराना एकदम डाले रहीन खनाता हुआ। अच्छा चला ठीक बा। छोटका जौन तोहे धोतिया अगली दाई भेजे रहे नगद बा? बहुत नीक रही। और कनवा उनवा में के? कनवा में के पहिने है। हाँ, नगद त लागत है। ऐसे हमें कुल पोल पट्टी देवा करे, जब बम्बई रहा करे तोहे नगद नगद धोती लिया आई। दाई दू ठौर लेके आई है। एक ठे नेटे वाली, एक ठे चिकनी चमेली। अरे, बहुत निक निक साड़ी लिया हैं। और बतावा, गेहूं चाउर कुछ हमार बेचे त नाहीं धरे हइन ने? गेहूं एक दाईं बेचे रहिन। बेचे रहिन हमारो हिस्सा? हाँ, दुई बोरा। चला, हम त उ त पूछब ने, हमार काहे दुई बोरा बेचिन और अलुइया खनात है, रखत हिन कि कुल बेच ना होथिन जब हम नाहीं रहती। आधा बेचे रहिन, अब हमसे खनवावत हिन, आलू कौरावत हिन खाए बदे। तू ओ नाहीं खनतिन अपने? नाहीं, अपनो नाहीं खनतिन, अपनो बैठी रहत हिन। तू जिन खना करे, आज चलत हई, देखब कैसे ना खनी, खनी। इतना दूरी देखबू ना, खनाई गयो अब कुल। उ का भई अलुइया? खान के कुल खाई नाहीं, आधा बेच दिहिन। खान के खाओ गइन तब हमें बोलाइन है? हाँ। चला ठीक बा, उ त हम देखब तब बताइब ने। नाश्ता बनवा कर अच्छी खमौक दई दे ओकरा। चला ठीक बा, लई लूहू। और सब्जी बनत हूँ ना, बड़ा नीक महकत है। महकत है तब आइक लई लेवा करे ने हमसे। ठीक बा। आइक मांग लेवा करे। जल्दी आवा दीदी, बोलाइन ना तो हमसे चली जाबै। चला ठीक बा, आवत है। चला बहिनी, ई त नगद बा, कम से कम पोल पट्टी बतावत है कुल केकर का कैसे करत ही। चला देखी मोटका कैसे हमारा बेचे हैं धान गेहूं ने, इनके बताई थे। कब से गई बाटई, हमें लागत गणनतवा जोड़े बा का, आई त नाई। आई गे दीदी बोलाई के। कहाँ बाइन? देखात त नाई हैं। धीरे धीरे आवत हइन ना, मेलत मेलत। कुछ पूछत त नाई रहिन तोसी? का पूछी ही, झाड़ू लगावत रहिन। अच्छा, ढेर मिठान होई होई तो हूँ ही चली जा। नाही दीदी। कुछ बताए हो बहुत कांड़ब। का दीदी? का बुलाऊ है? का दीदी का? चला आलू सालू लई ले आई है ऊपर देश से, उही बिना त। नहीं त बिहान के कहबू खरीद खरीद हम खाए, जेठान हमार हिस्सा ही नाई देहेस। उ तो कहबे करब न देबू तो। हाँ, काहे ना कहबू? कौनो बात भरा जौन अलगाई गई रहू, तू तो अपने कूदी रहत हू। परदेस से आइन, दुई दिन पोई के खियाए ना, तो छितरानी अलगाई गईन। तब अलगान अहू, तब चला अपन हिस्सा ले ले। बिहान के तो गरियउबू। दू दिन मनई भूखे पियास थोड़ुन रहे। हाँ, तब चली तोहे से बनई खियाई का बुढ़ाई दाई ले। तो कहा चाहे न बनता, चला खाई ले, नहीं बनवाई ले संगे। तू सबे छोटवा रहू, आवत हू, हमें सुख दे चाहे, तो सोचत हू जेठानई गोड़ हमार दबाई दे। तो हमें सबे गाँव का पता बा हमें। अब पैदा ही परदेस भई है, तब उहीं रहित है, त कुछ बतइबू कैसे का होत है? जे पैदा ही परदेस में भरत, ओकरे बुद्धि अक्कल रहत। ये माई बाप सिखाए रहन, जाता ही मान चार चूल्हा कइ देहू। जब न बनाई के देबू त मनई अलगाई जाबे। हथवा में लेबू का आलू कि बोरा सोरा लियेबू? उ तो चला पहिले देखब तब लेब। काहे, जा बोरा ओरा लियावा, हिला के खोद देब, नहीं त झउए लेहे आवा। तोहरे नाइन हमरा ही ले लेना, बाद में दई देहू कुरई के आपन। तू परदेस वाली हऊ, झउआ पलरी का करबू? हाँ, यहीं रखब तो होई सबे व्यापार बा, ही बिदा नाई खरीदे। अच्छा। काऊ व्यापार अब? उहे झउआ दौरी गया। हम ऐसे एक जरूरत ही नहीं ना, खरीद ना लेबै क्या? तू त सोचत हू शहर से चार दिन में अउबै, गाँड़ पोंछ के चली जाबै, और ये सब आपन झंखै, तोहे कही छोटका हर एक चीज जोगवा, बिहान के बिटिये बेटवा के बियाह जब गाँव में करबू, और कौनो चीज पंडित कहि देही, मूसर लेहे आवा परछै बिने, दुलहिन उतारे बिने, काऊ लेके दौड़बू बाँस? ई का होत है? का होत है? चला बढ़िया, न जनबू तबई नगद बाटे। अरे, बियाह होत है ना, तैसे उछात है। तब का उछ जात है, परछन होत हुई से। दुलहिन आवत उतरत है। या काली का गाँव में रह कुल सीख लेहेस। अपना गाँव में तोहार ठिकाना ही नाहीं लगतई। चार दिन अबू तोहे गर्दा माटी लागे लागे, फट्टस परदेस भगबू। हे दीदी, बम्बई में का बा? बम्बई में गेट ऑफ इंडिया बा, हाँ। और का बा, और फिल्म सिटी बा, हाँ। समुद्र बाटई, मरीन ड्राइव बा, और का, ताज होटल बा। अब इनके का पता ई कुल का होत है, कैसन होत है, जब वहाँ एक दाई गए होई तब ने। हम का करे बम्बई जाई ना दीदी, गाँव में सही है। हाँ, तब पूछत हऊ का होत है। जा लियावा झउआ पलरी चला। जाते ही है। हाँ, देखो कैसे बोलत ही, गाँड़ी से बोलत ही ने। और का कहबे करे? इनकर भतारा गाँड़ी से माटी खनत है, यह कुल हमें आदत ना निक लगता है। हम इतने प्यार से बड़ी है इनसे तबउ कहत ही, ए ऐठा तहिन पैदा ही बम्बई में भई रहिन। हमें लागत इनकर माई ताज होटल में नहीं पैदा कई दे रहिन, इतना टेस्ट में बाइन। और झउआ पलरी लइके अउबू, कूदई जाऊ है। हऊ तऊ नाहीं हन जल्दी से लइके। हाँ, एकदम पागल गेगल हइन। अब परदेसई में जना इनकर बीतू गवा, हमरे कहे में त इनकर बिल्कुल न बीतत। यही नाते अलगे कई दे हई। हे दीदी, काहे अलगाई गइन? बनौती नाहीं क्या खाना ओना? रहू नाहीं क्या? अलगाई गइन। परदेस से आए रहिन है, तो हो पटियैती में चूर रहू, अउ हमहू नाहीं बनई खिया, यही बिदा त अलगाई गइन ना। दुई, ओ सोचिन कि हम आई गए परदेस से, तो ये सबे चूल्हा ही नाहीं बारत हइन। अउ हम चली बड़ी होई, तोहई से पोई खियाई का? नाही दीदी, संगे संगे करवाए होतिन, खाबो करतिन, अलगियाई गइन, अकेले बनवत हिन, अकेले खात जात बोला जी ना, बुढ़ऊ आई गए ना, वहाँ भड़क ही जइहीं। जानत हूँ ना, कौनो बात होता त उही कोरी से रहत है नो नहू। हाँ दीदी, सही कहत हो। तब का? जना बुढ़िया बा अपने ओर, ए बूढ़ा बुढ़ऊ के यार आपसई में नाई पटत अपने। देखत है दुनो जने बुढ़ाई दाई सठिया आई है। हाँ, झगड़ा करथे दुनो जने। तब का? बढ़िया बा, बुढ़िया अपने में बने, बात खतम। जाए बुढ़ो नहीं के, हम परदेस वाली पतोहू खाते खाई चिकन बिरयानी। हाँ। मछरिये खाए समुंदर में से। चला दीदी। अरे मोरे माई रे, झलिया लाई ले हो तू, इतना आलू नाई भब बहिनी। गइन दू दू बोरा लइ चली आइन है। दुइये बोरा लिया अबे, दू ठे और ऊपर रहा, नाई पाए। पागल हो गल हउ का? मटर से आलू परी बाटे, इतना आजे खनी देब का? नान नान आलू बा। अबे अधवई खाना बा, अधवा उहिम छोड़ देब, तोहर हिस्सा तोहे दे देब। हम आपन धीरे धीरे खोदब खाब। ई गलत बात हो, पूरा खनाए तब आधा आधा होई। नाही, तोहे जगह देखाइ दे, बीछ लिहू कौने ओरी लेबू। अब हमें का पता, हम परदेस से आए, केहर खाद ना आए हो, केहर बिसार ना आए हो। जे तोहे पता ही नहीं बे, का करे दुई बोरा लइ चलता हूँ। हो नहीं त कहीं न जा, कुछ लेके आओ, तार बाँट दे, तब पूरा खनाए तब आधा ले। कुदारउ लइ ली न, केसी मांगू हो कुदरिये, तोहरे त रहा नाई। अगली दाई गई रहे, बनवाए के रख के गई रहे। अच्छा, इहउ कुल अब करइ लागइन हो। हमें लागत धीरे धीरे ना बेटवा बिटिया पढ़ लिख लेइहीं, गउँवई में एक बसेरा डाले का आई। गाँव में आई जाए रह जे, तब तक कुल हिस्सा पूरा बाँटइ लागे। हाँ दीदी, सही कहत हू। परदेसे में रहे तब नगद बा, गाँव में आइके रहे लागे त हमार तोहार ठेकाना ही न लागे, ई बम्बई वाली है। चला तब चलत हऊ। चला तही चला। चला खन के बाँटा आधा आधा। हाँ, बटबई करबई, चला ना। हाँ, चला। आवा चला। मटर ऐसा सालू भवा, न भरई आइन, न खादी बिसारे के दिहिन, ले भी न छितराई बोरा ले चली आइन। आवा मोह ताकत हूँ। बढ़ चला देखत हऊ, उ भगी जात अटई आगे आगे। कुदार एस लेहे बा, केहू आए जाए चौंकू दे। हे देवरनिया, रुक, ई कहत ही। का भै? पल्ला उल्ला लैले, गाँव देश के मनई सब देखात हैं। का कहीं बम्बई से आई हऊ, त इज्जतई भुलाई गई हऊ। ये हमें के चिन्हता? हम तो केहू चिन्हबे नहीं करती। त तू केहू के नाई चिन्हतू ना, हमें से तो सब चिन्हता, सब कहे, "हो, हो, हो, फलाने के देवरनिया आई बा।" हाँ, त तोहई सबे चिन्हत, तू सबे ऐसे चला, हमें का करे के बा? तू अपने मुड़ा पल्ला लैला। ऐसे रहा, चला। सब देखे का कहे, तू तो बिहान के चली जाबू गाड़ कुदाई के। हाँ। सब कहे, "के रहा हो तोहरे संग?" का कहब, हमार बहिन आई रही घूमई। कही दूहू, ओमन का बा? कही दीहू, एस बोरा कुदार लइके चलत हइन कि हाँ। जैसे पीछे से किस मार दे, खून निकल जाए। चला, तू बड़े आगे हऊ, तू तो जी नहीं बोला करा। जात हू ताऊ कोने अतरे झाँकई चाटई, चटनी नहीं त। बढ़ी नाई आवत हऊ, फटाफट देखत हऊ। अरे, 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 बहिनी, का करत हऊ? ऐसे खनाए ने। पगला न हऊ का, लुआ न फाट जाए। इनका केथऊ सहूरई ना देहन भगवान। परदेस से आई हैं, तेकर मतलब भुलाई गई हैं का, कैसे होत है? हला खना, हमें का पता है, त यहाँ कुल इतना माटी बा, हमारे कुल कपड़ा गंदा हो। अरे बाप रे, फूल कुमारी खराब होइ जइहीं, मुरझाइ जइहीं, हटबू कोड़ जाई तो हइन के। हटत त हई, ले। हाँ, ले। मारू जिन बहिनी। रह जा। हे दीदी, मुड़वा तोप ला। आ घंटा बुढ़ाई गे दीदी, मुड़वा तोपे बुढ़ाई दाई ले। मुड़वा तो सो देखे का कहे। अब खनब। कहाँ में अलुवई परी बे, हला ला। एतनी नान नान आलू भई बा। देखत नाई हऊ, इही बिना बौरान अहिन। हे देखा दुलहिन, अब हाँ तोहे फोन कइ कहि देत परदेस रहतू कि नान नान पड़ी बा, त कहतू, "अरे दीदी बहकावत अहिन ना।" खाद बिसर देबे नहीं करू, सोचू ऐसा लही अलगौजी करही, तबे नान नान पड़ी। कई रुपया देत हू? कई रुपया देहे रहू, भेजे रहू? एक्कौ नवा? भेजत ही तो हर साल है 2-2 हजार। यहाँ दइया कट भेजे रहू। यहाँ दइया मान ला ना भेजे, हमरे परेशानी तबई रही। मटर ऐसस भाई बे, कवन परेशानी रही? लड़के हवावत रहू का? तू सबे त नाई कभऊ लगाए लागत, उहे हमार जौन पैसा आवे, उही कुछ बे खाद बिसर ना आवत है। हाँ, त खटनी नाई रहत का? के भरे, निराए, घास उपारे, डुड़हुई चढ़ाए, केतना काम रहत है। केतना घास भाई बा, तू तो आई जाबू खाली तोहई एत्ता तेत्ता आलू चाहे। हाँ, लई है। जय मटर से आलू बा। हाँ, त ला बीने, अगर परदेस रहतीन छोटका, त हमसे कही त कहतीन, "ऐसे झूठ बोलत हईन।" एतनी नान नान आलू बा, सब जने बटही बदे मार के हाथ गइन। चला शांत रहा, खाना तही बटोरत जा, कुछ निकलतई ना, ने का बटोरबू? रुका, यह बा। तनी नान नान आलू भई बा। ले पकड़ा। जौने ओरी तू जानत हऊ आलू न निकले, वही ओरी खनत हऊ। हे भतरा गाड़ी बोले जिन, चल जेहर कहबे ओहर खन देबई। अलुवई नाई परबत का करी? इतना आलू या और का भाई कुल? अरे पकड़ी गए। अरे ई सुअर बन सुअरा चली ने आ स्कूल। हाँ तो एक कौ तो नाई देखान, कटी ओटी नाई मिली हमें। अरे कटी कुटी मिले ना। कुल ना दुलहिन, कुल बनसुअरा चरनी आस जानू, और नील गाह कुल ये बे भवब जानत हू, बताए जिन बेचे हई। सुनत रहे तू सुबह तो बेचा है खन के। के कहेस? कवन भतार की गाड़ी कहेस बेचे है? पाई तो कर मुँहे थुथुर देई। हाँ, अब तो थुथुरबे करू, हमें पड़ोसी बताएन है। चलू पूछाऊ। तू इसमें दूसरे चीज, जमीन जवन होए, हड़प ले जाबा। अरे बाप रे बाप, चार दिन बिना ही इनकर जमीन, अउ तू त नाय रखावई। आई टेंशन जिन ला, आई तब ही पता चले ना, लागे तब त रोज झोटवा ही झोटवा ही हाँ, होई। उ तो देखाए, आऊ ले, पहिले बम्बई के फरियाई ले, जौन एक बंगला बा रहत हऊ, ओम्मे हमार से हिस्सा न रहे का? बुढ़ऊ बंगला में रहत हऊ त। हाँ, तो हम बनवाए हैं अपने पैसा के। अरे बाप रे, जमीनिया त बुढ़ऊ का है। जमीनिया भले बुढ़ऊ का, हम जितना लगाए बा पैसा दे दे जा, रहत जा, हम कहाँ कहत है जिन रहे। रहत जा। कितना लगाए हो? चला छोटका, हुईं बताई, तू ज्यादा जिन बोला। दीदी, बोले के पड़बे करे ना। जानत हई तबउ। हाँ। हे भतरा की गाड़ी, का? कैसन बोरवा में भरे जाता हुआ, दवा हिस्सवा न लागे का? त कुराइब न का? उ तो देखाए, पता लागल भाग जा। अच्छा, इतना ना है हमरा पौरुख बा बोरवा लेके भाग जाए। हम मोट कहीं निहुरे निहुरे खनी, ए भका भक बोरा में भराई। परदेस से आई हन भतार गाड़ऊ, नहकई आई जाथिन ए सभी। चार दिन बिना आवत हिन, जीव बिगवाए लेथिन। कहाँ अलुआ एक्कौ मिलत आटा एमे? हाँ। यहाँ साल त अलुआ ही नाहीं भवा। नान नान भा बा है। चार मेड़ी खोदिन आई तब छिनर 1 किलो आलू निकले। लेकिन वही होरिया त मजेदार आलू बा, बाद में खोदब। उहे कहत है ने, जेहर आलू ना बोहरे तू खनत है। एहू आलू बीन ले, एके अब खवा बा। मटर जैसे बा, उहे तू हमें खन के दे। भक, भक, वही बोरा में भरत अहीन है। हे दीदी, तू ना लिया बोरवा। ये तोहर मौसी लियाई है ना, ला खना तो हूँ से कुछ दूरी। हमरे ना आवत, हमें खने आवत हो, तोहे थोड़ी ना करती लेके पूरा खन के लेके चली गई होती आधा ती। भले ना आई अउतई तब। चारों ओरी ओरी न होती, जेहर नगद निकला तोहरे लेके जाती। हे आलूआ, इतना बड़ा खाई लेतन कच्चई, बौरान है। ए दीदी, हमें मलाई लेता ही, घरे लाई ले हो जाए हमसे। नाही, एक्कन धरा बाटे। का चोरावत हऊ? दे यार। इतना दूरी के ठा बिदा आई है हम बम्बई से। भाग। आलू मार जीव भी आई गवा। आलू फालू। जियरे उबिया दा हम खनी देखी कैसे नाई खनातई। खाना देखी। खाना। या देखा आलू निकलत कि नाई बिने, बिने जा तू भी। आलू तो ऐसा खने सविया देख है। चोराए चोराए आलू खनत हऊ। या। अरे री बे, मार ओढ़ के बहाई दे ऐसी। कुल का हऊ? ई कुल देखा आलू हऊ कि नाई? करे दुल्हनिया तई त मारे कुल ओढ़ के बहाई दे है। कहत रहू ना। देखा है, सीखत रहे तू कैसे खाना तू धरे। चला जब जान गई है ये करे आवत आटई ने, अब एका खटाऊ। अब देखा कुल चारों ओरी ओढ़ के देखब, जेहर नगद आलू है उहे ले जाब। अरे ई त घाटा ही बरे दुल्हनिया। हाँ दीदी। का जानत? हे दुल्हन, एहरई ढेर परा बाटई। उ त हम जानत है कि एहर ढेर परा, उ त उहे खाना बना, अब हाँ देखब। एहरई ढेर परा दुल्हन, ओहरिया जाबू ना, अउर मटर एसस मिले। इतनी नान नान ना? हाँ। देखतहु भका भक मेड़ को खोद के बहाए। अरे दुल्हन आराम से। आई हो देखा, अलुइये चीर देत हइन त। आराम से दुल्हन, फाड़ देत हउ अलुइये। यह देखा मारू एक कुदार फाड़ गया। त हम का करी, हमरे ना आवत, जैसे आवत वैसे खा। हाँ तो रुक जना का, त बौरान हो, हम तोप दिहु मजे का। एक्कौ नाई तोपे हई, या। आ देखा। हे दीदी, भर, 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 जल्दी, जल्दी। हमरे ना आवत, जल्दी, जल्दी खनत हइन। हाँ, देखत ना आई हऊ। या देखा, आलू निकलता। अरे तोहार रुका। हथवा ही ना नगद रहा, तबे तोरे हाथे आलू ये ना निकलत रही। देखत हऊ या? निकलत है आलू। बतिये तो सही है, कहे सु। बिना ही नाई पावत जात हऊ। भका भक खने जात ही। अब जितना ही आगे बढ़ी न, हाँ। उतना ही मोट मोट आलू मिले। अगवा ओहरिया मोट बा। ओहर खना छोटका, ओहर। अब ऐसे खना, अब ऐसे पूरा खनता ही देखा, फिर ओहर से ऐसी, ऐसी आए। तब तक हमें उसरे में के मिले मटर। दीदी का दुहर अलगू ना आई बा। उहई सोचत है रे छोटकी कहाँ मानता। ए छोटका, हाँ? ओहर खनबू बड़ी बड़ी आलू परे इतना ऐसे बड़ा बड़ा, ऐसे। इतना बड़ा बड़ा आलू हर बा। हाँ। एहर आलू नाई बोआ बा। उहई तौ। देखात एहरिया नगद बा, ओकर गौआ जौन हौ, नगद देखात एहर। खना तब खना माई, नपत सरक रे ओहर चल। चला हटे, हटे जा, हटे, सरका, सरका। एक जने बउरान अहन, सेल्फी लेत अहन खेतवा में आइके। ले। ए देखा, तोहे सभे का आलू तोरे हाथवा ही ना निकली। तौ, तू बड़ा निकाल के धइन आऊ। और का, हाथे हाथे फरक होत है। भर रे भर फटाफट। भरा, भरा। ये तो पूरा खाना ही ना आवत आइन। अब खाए भरे खोइए होई दुलहिन त रहई दे। उहे मऊ सोचत रहे सुबेर में आइब तब पूरा ओढ़ब, इतने टाइम चली। नाही खानी ले तब अइसन बात बता। का सुबेरे अउबू? हम जानत सुबेरे खाली नाही रहती। ई सबेरवा हम ऐसे उठ के खन लेवा जाए। तोरे ऊपर भरोसा नाही ने। तू दल बदली हऊ, पलटू हऊ, कब पलट जाबू ना। ई त भतरा गाड़ी कुल ओढ़ के, ए, ए, ए छोटका, दा हमें कुदार। हाँ दीदी। दा। हे दीदी, ओढ़ के भाग दे। तू खना, हाँ। दा, धीरे धीरे खना, जौने ओरी आलू न परा रहे। ले रे, ले, उठा। देखा, अबहीं जाने इधर ही आलू परी बा। अरे पागल अहू का, इहर देखबू अलुआ ही न मिले या, कहाँ बा? तीन आलू निकला, उही बिना बौरानू है। जाए दे, चला चली घरे। सझवा कई आ जाए सुबेरवा ने। सुबेरवा का अउबू, हलई में से नोच लेत जा। गउगउ तना उपारे हउ, तू से भी मारा लुइये बाटइ लागू तब से। त बौरान त रहू अलुइया ले बिने। अब इतना लइले छोटका, अब चला घरे। हाँ, चला घरे, सुबेरे आई तखन। सबेरे का करे अउबू? अब इतना बस करा, खाए भरे खोई अब तो का। हाँ, मैं तो खाए भरे खोई गई, चले। चला। चला। हला लइला अपन कुदार। चला तू, हम आवत ही, आगे आगे चला। हमारे के बोरीवा लेहे आवत जाओ। ये छोटकी खड़ी हो। कहत ही, हाँ। इतना ते अच्छा बाटइ कि जीव छोड़े एकरे आगे ना, जितना ही खोदबे उतना ही बड़ी बड़ी आलू परे। एहरिये खदिए ना, खूब मारे रहे, बड़ा बड़ा आलू भवा बा। मोटका अपने चक्कर में हईन, दीदी चलते बताई देब ना, खन लेही सबेरवाई। का कहे? कुछ ना दीदी, हमका सबेरवा हमें से खन लेवा जाए। अच्छा, छोटका देखा लहसुन बोए ही, कितना बढ़िया बा बाबा। अरे, इतना बड़ा बड़ा लहसुन। तब का, उन्हें जिन बताऊ, नहीं त लगही खोदई, उन्हें ई वाला लहसुन दिखाई दिहू। हाँ, हाँ। भरई के मांगा ताटई अभी। दीदी कदे हो लहसुन बड़ा बड़ा बोए हैं, उखाड़ ले चला। का बुदुर बुदुर करे हऊ? कुछ ना, हमका ये लहसुन दिखाई दे, उपार ले जाई। हाँ, चला, चला, आवा। चला। बोरवा उनकर लइ ले, अउ आपन कुदरिया लइ ले। लइ लेत है। चला, आवा, निकल चली। री राम रे, ये नान नान आलू मिली बाटे, गई रहे खनई ते। हे चाची, कोल्ला लाग बा। त हमरे लगा का आवत है, जा खेतवा में कइ ले। खेत में न करब, संडास में करब। संडास कहाँ बनी बा? तहार मम्मी संडास बनवाइन का? हाँ चाची, जानतू ना का? नाही, हम त नाई जाने हैं। तब जा कइ ले संडास में, चलत ही देखब न कहाँ बनवाइन तहार मम्मी संडास। हमसे बिना पूछे बनवाइ लिहिन। जोर से लाग बा चाची, चड्ढिया निकाला। जा तन हगि आउ तने, का हमरे लगे बैठा, जा हगि आवे। इनकर माई संडास कहाँ बनवाए हैं, देखी हमरे जमीन में बनवाइ लिहिन जवन। अरे बाप रे बाप, इन सबे महल उठा लेहन, संडास का बनवाइन, महल उठा ले। कहाँ गए रे मोटकी? एकर लड़िका टिटिरियस बा, अपना खाए गदहियस मोटान बा। हमरा जमीनिया ना छोड़ेन, एन्ने बनवाइ लेहन, अपना बनवाइन, अपने छोटकी देवरनिया के बनवाइ लेहन। हमार त हिस्सवै खाए लइ गइन, नाई लगाए हैं। आवे दाद मोटका रंडो के बताइत है, अपना जौन हाथी बइन, आइबू, कहाँ गऊ? निकला तनी, निकला, कहाँ रहि गऊ अबे? अबे तक आऊ नाई। आवे तो ऐसे एक बताई, तोरे बेटवा गाड़ी में कोप दई जाए। अबे बांस बल्ली लगा, तब से हगई, "मम्मी, पैंट निकाल, कुल्ला लगी बा।" हगही अब हाय, हमार त हिस्सवै नाई बाटे। आवा मोटका, आइबू कि नाई आज? अब ना देखाबू कहाँ रहि गऊ तू, आवे। का चोकरत है रे? आवा, पहले चली आवा तू। मौका ही नाई देता है त का बोली? चापे है, बोल का कहता है? हमार हिस्सवा का करू? तोहर हिस्सवा या बा परती में माटी पटाई के रहा। 3 महीना बिदा बम्बई चली गई, तुझमें तो महल उठा लू, संडास बनाई, जग जीत लू भैया। जब मम्मी कही आओ, मम्मी कुल्ला लगा, लेटरिन जाब। के कहत रहा, तोर भतार? नहीं, तोर बेटउआ जौन है तनी बड़ी पतील के बट्टी टिहरिए। हमार भतरा ऐसे कुकुर एस रहा जवन चला गवा तोरे लगे। का भा दीदी? का भवा, हम तू संडास बाथरूम बनवाई ले, हाँ। इनकर छितराई के परदेस से आ जाइन है। हाँ, तो हमार हिस्सा का करे बनवाई लू? हमार हिस्सा छोड़ के बनवाए हो तू? चुप रहू भतार गाड़ा, झोटवा नाई के टकियम नाई देब, तो पाए जाबू ऊपर से। ऐसे ढकेल देब तो चली जाबू, अब चली जाबू। कितना गड़हा रहा तोर भतार पटवाए रहा? तो हमार हिस्सा छोड़ के पटवाए हो तो हम अपन आई पटवाई के बनवाई। गड़हा छोड़े है पटाऊ, तू काहे न? नहीं का करे, हमें वही छोड़ू, हम यही बनवाई। अच्छा, यही बनवाई ही। हाँ, यही बनवाई भाई। देखे छोटकी, जब जान गए ने सब पटवाई पटवाई ऊंचे बनवाई ले हैं, हाँ। अब एनहु के मन बा ऊंचे पावे के। बनवाई ले, माटी पटवाई ले, यही बनवाई ले। हाँ, यही बनवाओ तू न, ऊंच कल तो हऊ, पहाड़े बनाइल तू। सीढ़ी लगाए के जाऊ, तब से मनई चड्ढे में बह जाई। तब तो हमें नाई बताऊ, घर बनवावत है महल, छोटका हगई बिदा महल बनवावत है, तो हमहू पैसा भेजे होती, हमरो बनवाई दे तू। अच्छा, खेते में खाद नावे बिना 2000 रुपौली जुहातइ नाहीं ने, संडासे बिना देइ ही। इतनी बड़ी टाकी बनवाए, जैसे पूरा खानदान हगे तब न जिंदगी भर पटाए उ। हाँ, त हमरे बड़ा परिवार बा, बड़ा बनवउबइ करब, तई खाली मेहर बतार, एक ठे बाबू चुन्नी के बिटिया, इतनी बड़ी टंकी बनवाइ ले, भर जाए, रोज जाए सुर के। का करे हम बुचुन्नी के बनवाई, जब रहत तब न बनवाई। तब न रहबे का, छनछनात पटपटात है। नहीं त हमार जमीनिया छोड़ के बनवावे चाहत रहा। ए, इनकरे बिटिया के बियाह परे ना, ताला मार देहे ओमन। हाँ, और का ना, अपने मार दे, तहूँ अपने मार दे। भगवान हाथ दे, हम तोड़ देब ताला। नहीं, इतना बड़ा ताला लटकाउब तो ओतई रह जाबू। लटकाई देब। बांध देबै। हाँ। कटवाई देबै हम। कटवाई देबै। अरे, जब केहू जाए ना, पहिले से इतना ताना मार देब, इतना उटुक देबै, ओकर कोल्ला ही बंद होइ जाए। तोहार बेटा उहा यार, मम्मी कुल्ला लाग बा, उही के उही दिन भर साफ करे, ओकर चड्ढी तो नहीं। उहा वैसे निबहुरा रहा, जौन चाची के लगे चला गए, इनकरे कोरवा में कई देहे हो, तब नगद रहा। कोरवा से भल मुँहे में पक्क से मार दे होतइ, भर जातइ बोले जाए। तोहरे मुँहे मारे तहार बेटवा, बास बनी लगा, तब से हगई लग कवाड़ी लगाई त हमार बेटवा है, कइन दे त का भवा? कइन दे त चाट लू। हाँ, त चाट लेब, का दिक्कत बा? पैदा करे है रोज काछा तई चाटिन लेब। हाँ, त का हमरे लगे भेज दे रहू? परदेस चली गई है, नोट दाब दाब धरत हईन, नैहरे पठवत हईन। आज हम सबे रची संडास बनवाइ ले, इनकर फाट गए। अब उन्हें बंगला बंगला बनवावत रही, हमन त नाई आए झाँकई। तब ते कहू बाबू के हम रहत हूँ, हम हूँ चाहे तब इहूँ हमें दे, तब देब, नहीं ते कहू देब ना बम्बई। अच्छा, ई बतावा, ई बतावा तू, एहरिया आवा, ई बतावा, हमार से एक घर अबऊ मूस चालत, इतनी मोट मोट बिल बाटे ने। तो हम का करी? और तू आपन पैसा लगाए के प्लास्टर कराई लेहू, हम सबे त बोले नाई। त तुहू सबे कराई ले, लेकिन ई सब त कराई ले, का छितरात रे, का फाटत? अरे काहे रोवत है? काहे रोवत है? रोवत आटई। ओहो, आंसू पोंछ ले बेचारी। रोवता। एकरे अखिए नाई ने त रोए का आन्हरी। सही कहू, देख ले, देख ले, का जेठाने तो आन्हर बनवत हईन। देख ले, तोय पटावत हईन आन्हर बनाई के। नहीं रे, हमरे में बाय तोर बित्या जाता, जवन फुहर है ना, अलगाई जाबे त बितबई न करे तोर। जौन बने बने देथे खाथिन बैठ के, आलू खन के लिए कौर के देबू खाथिन, हेतना हेतना भरथिन, मोटान है ने, ऐसे सुटुक के जाऊ। अच्छा। ई भी दे तो अपने इहू के त हड़पै के चक्कर में पड़ी है कि अपने में कैले, लेकिन ठेंगवा कैले बे, ठेंगवा। हम न करब, आन्हर ओन्हर लइक हम कहाँ जाब, तहीं ले रहो अपने आन्हरी के। ए, ए, ढेर बोलबू माँ, ही गिराई मारे समझू कि नाई? हमें गिराई का मरबू? ई आन्हर कहेस त एके नाई कहू तू आन्हर। हाँ, तो बड़ी है ना, हमसे का भा कह दिन, तू कह देबू। तू छोट हऊ, तू काहे कह दिहू? तोसी छोट हई, ओनसी त बढ़िया हई। बतियत त सहिए कहत हईन, तब ओनहु के सुने, हमार सुन लूहू त। ओइसे हम घर में चल के हाथ गोड़ जोड़ लेब तोरे अगवा, भाई बोलई दे। आन्हर थबई किही उ कुल छोड़ा, तू हमसी लड़ा, ओसी का करे लड़त हू? हाँ, त उ देखत रही, हमके त आन्हर कह दू, हमहू कह दे। ई झूठे भतार गाड़ी दौड़ी आए, तई का दौड़ी आए? अबे हम बड़ी हई, हम बोलब ना। नहीं, अरे तहार साथ दे। हाँ। अरे शाबाशी अरे बहिनी, ठोकत ठोकत पिरवाई न आवत हूँ हाथ हमारे इतना। कब के बजावत हूँ, एक ही दरे पीट के धई न आवत हूँ, गड़हा होई गया। बजाई दे ने। त हम बजाई देब तब हाँ, राम नाम सत्तई होए, बुनिया बटई लागे। ए, मोटका खात हमरे ऊपर ना पड़े, नहीं चली गई जब का पता। हाँ। घर दुआर में तोने वैसे हट पर रोज किसिम किसिम के साड़ी पहिन लही, तही हमें जरवई। सोचत हिन हम जरब। हम का करे जरई, जेकरे रहे उ भाई न पहिने, जेकरे न रहे उ कहाँ से पहिनी? तबई जवन कलर पहिने हऊ। हाँ, त कलर त हमार नगदई बतोसी। हाँ। तोरे नैया थोड़न ब्लाउज अलग, साड़ी अलग, काने क अलग। अच्छा। तहार निक बा का? और का? इतना तोरे बाटे त दई देते काहे न? का करे, हम आपन देई? हाँ, जिंदगी भर परदेस में खूंटा गाड़े रहीन, अब बुढ़ाई दइया गाँव पलटी हैं, जानत हईन न, शहर में महामाई चापे बा, कुल छोड़े। बीमारी से मारी फैली बा, यहीं आई जाई का? कुल छोड़ा, हमार जमीन के बात चलत रही, यहाँ कपड़ा धोती के ना, हमार पहले हमार फरियावे। त जा तू कहाँ संडसिया खोद के खाई ले। संडास खोद के ना खाब, एक खे हमार है, अरे, एक खे मतलब तहार। संडसिया जा सरकाई ले तोहरे बस खोते। नाही, एक खे हमार, एक खे तहार दूजा। हाँ, त ऊ उहीं रहे, चाहे जेकरे बापे गाड़ी में दम होई, आई के लइके देखावई। जौन कहू केकरे गाड़ी में दम बने, जेसीबी बुलाई दुनू ढकलवाई दे। अच्छा, तोहरे बोला कौन जेसीबी आए निर्बसिया? अरे, हमार कुल पहचान के बन, भले अरे, शहर में हाँ, रहत सतरा भतरही हा भाई केहू, जिही फोन मरबू, "हेलो बेबी", ओए दौड़ा ही खोदई भी ने। हाँ, तोहरी के नहीं है। हाँ। ये तो हमें कुल बताएस, गेहूं चाउर बेचत हूँ, आलू बेच के हाउ जौन खाना नहीं करे, दूर बेच के खाई ले गऊ। एस तार पेट बड़ा बा, मड़ार हो गई। करे रे, चुगलखोरी करत है, दोगलापन करबे हमरे संगे। हाय जौन कनवा के लियाई, हमही लियाई, पहिने बाटे, धोतिया हमही लियाई है। सासू से तोर मोर पतोहू से नाता। नहीं। दे दे, ऐसे आराम से मारब ना। भाग, भाग घर से, भाग, निकल यहाँ से। इन्हें बताई देते, बताई दिन, मार खिवाई दिन। मतलब तू बताए रहू भतार गाड़ऊ? का करे, मार दू ओके। हमहू सोचे परदेस से आई हैं, चला हाँ खिस्सा कुलीन दई देब, दुई बोरा गेहूं भवब दई देब, अब लुआर दई देब, कुछ न देबै तोहई। काहे न देब? हाँ, हमार त हिस्सा काहे खादी ओदी देहे रहू का? हर साल तो पठवत रहे। जोताई बोवाई दई दे, 7000 लाग रहा दे। चला देबै ने। हाँ। देख पहिले तू जौन बेचे हो ओकर कुल पैसा हिसाब करे। का बेचे है? जा बनिया गोला लिया, केतना बेचे है? उ तेवरुस के रहा, घुनान जात रहा, तब ओका बेच देहे। हमें तो नाहीं बताऊ बेचे है, एक आखर बतावे चाहे ना कि गेहूं घुनान जाता, चौरे में पई लगत है, बेच दे कि रहाई दे। अच्छा, जब अउबू तब अपने बिटिया के बर्थडे मनउबू, 10-10 किलो खियउबू, कहाँ से आवत है तोरे ननियौरे से? हाँ तो देई थे तबई तो होत का है। देत हू, कहिए देहे रहू? हमरी जान गांधी जी के देखे केतना दिन होई गे। एक दाई ना गे तो इनका सब एक फाट गे बहिनी, हाँ, एक दाई हमें भले, कुछ देबे भले। नहीं करन, कुछ देबे हाँ, जब नहीं ना करन। देबू तो ना मिले हिस्सा हक, जानू कि नाई? एक ही दाई ना दे, आउ तो हर दाई भेजत रहे कई कई हजार। हाँ। तब तो दबाई दबाई धलू एक संडास बनवाई जिंदगी हूँ। भर हमार लड़के बच्चा बड़ी बड़ी सियान सियान बिटिया खेते में गइन बाहरे निपटाई, इनका लाज नाई ला कि कहि दे दीदी बनवाइल पैसा भेज देत ही ना, कभौ नाई कहिन। अब तोहर नात रिश्तेदार अही, तोहर बहिन पहुँची रहत जवन ना, हमेशा ही तोहर भतरौत राखे बो का। ई जिन सोचक नाई जनती, छोटकी बताए रही। देखे रहे, हाँ, देखे रहे। जेकरे कुछ नहीं रही जात, बोले कि यही कुल बोलत गई रही संगे जीजक संगे आम तोड़े, चोपी गिरे, कहाँ सड़ुआइन पोछ दी, चोपी पछुआ कर। केहू रहे तो पोछ ही दे। हाँ, इहे सिखावा, तोसी नाई पेट भरत, तोरे बहिनी के पटावई, जौने ई आवई, दुई हिस्सा ले इही में। उ तो लेबई करे, आए तो लेबई करे। लेबई करे। चला, इहे चाहत हऊ तो नगदई बाटई। लेबई करे त दुई जने होई जाबू, नगदई रहे। होई जा ना। काहे ना, तू जानत हौ ना, तू कुल देखे। तू तो सबकर माई हौ, कुल जानत। एक दिन बिना बम्बई वाले रूमे में, तीन जने हैं। एक दिन बिन बम्बई वाले तोहरे रूमे में चली जाबई, लगबू पटियाती करई। हेतनी खाना बनाई देबू, अटबइन करे। उ करब ना, इतना मेहनत से वहीं आवत है। हाँ, आवत है, त हमार सब फेंका बका। वही मनई नौकरी करे जात हन, तब आवत है। हाँ। नहीं त खेते में बोई। चला, ठीक बा ना, ठीक बा ना, उ बाबू को रहा ना, बटवाऊ बुघाऊ ना। हाँ, ला देहे बाही। हाँ, काहे ना देबू? यही देबू तब वही मिले। घंटा देबई। तो वही घंटा ले तो जा ले ले, वही हेतनी बा, एक बीता वही में हगा खा मूता कुल, ये पूरा फैले बा, हम यहीं रहबई। अबे ना जान तू, दू तल्ला उन तनवाए है। अरे तनवावा, केतना तनवाबू? जब दुई तल्लवा गिर जाए, आन्ही आए, तब पता लगे। पतरा उड़ के गिरे पड़ोसी के घरे। पतरा ना धरवाए है। इतना तोरे औकात नाई, ढलवाए लेबे नटिये चाहे ओका बिने। उ तो रखे, हाँ, खाली बरधवा कमाई ला का? और का? हाँ, एक में रहू तबई नाई आटत रहा तोहरे, अब त अटबई क्या रे? तबई त रिकिम रिकिम के पहिने थी, देख के जा रहा तू। एक में रहिन मामी के रूरा मारे रहा, अलगाई गइन त छितरात हइन है, हटा बगलिया। ढकेलू जिन हमें, ढकेलत है ना, आवे त बटवाइब ने, कहाँ गएन?